हम तो कहते डुग्गी पीट दे गौना में। हाँ? डुग्गी पीट दे गौना में कुल। ना, ढोल लावे के परे फिर। बुलावा अच्छा। रुका, हेमा से बोल दी, बताई। कहो भौजी, देखा मिस्त्री, अगर हमार बुराई लौंडन के सामने करबो तो चले, अगर मेहरारू के सामने करबो तो डाल देब यह छेनी निकुरा में, बता देता ही। मिस्त्री, ई का करत बाट्या? आय? ई का करत बाट्या? कहो देवर जी। का भा? जौन मिस्त्री लाग रहन, तो आज अउबे ना, अबहिन कमवा करे। तो का करी? अब चला गया नो, कहत बाटे हम तोरे के कामे ना करब, का होए अब? हाँ, तो पैसा न देबू तो के काम करे? तब तो भेजत ही भैया सऊदिया से, तो ओकर रख ले तू बैंकी में। का करी, बचा एक ना रखी, हमरे लड़के बच्चा ना बाटेन का? अरे तो कमवो करम पैसा लागत, नगदे सब लेत ही। दिन तो जात रहा, जौन तू कमाए के लावत रहो, दिहड़िया देत रहे उनके। अब कमो करते उनका पैसो तो उठत ना। हाँ, तो एडवांस लेत ही मिस्त्री, उधार ना करते ना। हम नहीं जानत रहे उधार ना करते, मगर जा दूसर मिस्त्री लिया के आवा। हम ना जाब लिया आवा ना, तू पैसा ना दे तू। जब का देब के देब ना पैसा हम। हाँ, तो नगदे लेबो करिए मिस्त्री। हाँ, तोर भाई के लगे फोन कर दे, भेज देइहैं। जौन बैंक में रखे हुए निकाल लावा। ओका ना निकलवा अगला, ओका हम लड़के बच्चे भी ना रखे है कि? तो अबकी भाग गया तो कहाँ से रख फिर? अबकी ना भाग के जाएंगे, अबकी कह दे तोरन के हम भेज देंगे, हमरे के हम ना भेजिहैं। चला ठीक है, फिर हम फोन करते हैं। ठीक बा। एक मिस्त्री बा हमरे लगे नंबर, उस देख ली कि हम खाली हो। पूछ ले और कह दे आजे चला आइए, कमो लगा देइहैं। चला ठीक है। उठाइए ना। हेलो। हेलो, हाँ भैया, मिस्त्री बोलता है? अरे नाही भैया, हम स्त्री नहीं बोलते ही, पुरुष बोलते ही। पुरुष स्त्री ना कहते ही, मिस्त्री कहते ही। अरे यार, काहे इतना बिगड़त हा? हाँ, मिस्त्री का हम चेला ही। हमका मिस्त्री से काम रहन। नाही भैया, आम रहन तो यार खाए ले यार, मिस्त्री खिया आजाद है। आम ना कहत ही, हम काम कहत ही। अच्छा यार, तनी ऊंचे सुनित ना भैया, गुस्साया ना। बतावा, जौन कमो रहन होए, हम बताए देब ना मिस्त्री से। घरे में वायरिंग करावे के रहन। ए भैया, फायरिंग यार हमसे ना कह पाई, जानता है, फायरिंग वाले दूसर विभाग है। अरे यार, हम फायरिंग ना कहत ही, वायरिंग कहत ही, बिजली वाला। अच्छा, ये कहा बिजली के वायरिंग करावे के है। चला ठीक है, मिस्त्री से बात करोगे कि लिया के? अच्छा भैया, कौने गाँव आवे के रहन? महुआए, महुआए। अरे यार भैया, ई निहुराए कौन गाँव आए यार, हुआँ हम ना आए पाउब। निहुराए ना कहत ही, महुआए, अनुपम के नाम पूछ ले। अच्छा, महुआए पंपम। पंपम नहीं यार, अनुपम। अच्छा, चला ठीक है, हम अपने मिस्त्री के लियाइ के पहुँचत ही। हाँ, जल्दी आवा। ठीक है, रखा भैया। चला, एक जगह काम तो मिला कम से कम। चली हेरी, मिस्त्री पता नहीं कहाँ गोल रहत हैं। अरे यार भैया, इतना गरमात काहे आ यार? हमार काम रहन वायरिंग करे का, हम कह दे, तोहका कहत रहे एंकर के एमसीबी लगवाए ला, सालों साल चले, पर हमार बात एको ना माने हा। का गुरु, का थामे है? थामे ना यार, जेकरे खिया वायरिंग कइ के आ रहे ना, हाँ, हाँ। उनके घर में शॉर्ट सर्किट हो गया है यार, पूरे तरवा वरवा सब जल गया है। वह यार एमसीबी एंकर के लगवाए ला, वह यार ना माने हमार बात। का होइ गे घात उनके घरे में यार? घात नाय। हाँ। हमार बात ना माने है, आज मूड़े पे हाथ धइ के रोवत हाँ। रोवत है, बिना फोन करे रहेन है? हाँ, जौने घर में अबे परसों वायरिंगिया कइ के आवा गा रहन है। ओहो, हम जानता ही कहाँ से गड़बड़ान गुरु। कहाँ से? अरे गुरु, उ जौने में अर्थ जोड़े के रहन ना, ओमा हम फेस जोड़ दी, जौने में फेस जोड़े के रहन, ओमा अर्थ जोड़ दी, नहीं गड़बड़ा ये होई। का बे बहिरा, तोका हुआँ लइ जाई काम करे बिना ढंग से काम करा करा सारे, नहीं के इतना ओकर नुकसान होइ गया तो। अरे होइ गया तो होइ गया, दिहाड़ियो तो ना दे रहे ने। हाँ, अबे ई काम सही के, जहाँ देखा कर मनई तीन पाँच करा करे ना, हुआँ ऐसे अंट संट काम कइ देवा कर। अउ का, हम तो जानी जे दिहाड़ी ना दे, ओके सुलगाइन दीब। हाँ। ए गुरु, एक ही फोन आ रहन यार। हाँ, तो का भा? अरे कुछ नहीं, उ बोलाए आ वायरिंग करे क्या। पर चल तो हियाँ ढंग से काम करा। बिल्कुल गुरु, जैसे कहबे वैसे न करब। हाँ, नहीं जौन आटे आपस सबके नाम खराब हो, मजा ना आए। का बाटे नहाए नहाए करता, वैसे चला कई के आवा जाए, गर्दियान रहवा जाए, नहावा जाए। अरे बहिरा, कहा तई नाम खराब होए, नाम। अच्छा, नाम। हाँ। अच्छा, चला फिर, आ चली। हाँ, चला। चला। गुरु, एक बात यह है। का? पहुँचे के बाद हमका 4 लीटर पानी देवाइ देहो। हाँ, अबे कामे ना पहुँचे जौन आटे, 4 लीटर पानी तोहका पहिले चाही। अच्छा, बताओ, कौने गाँव चले का है? यार गुरु, कइ दिहो उहे बकतही वाली बात। का भा? आई बताओ, इतना पानी में नाव काहे के लगवावे के जरूरत है? ऐसे बगली की चला चली, महुआइन तो चले क्या है? जा बहिरा, तोरे साथे रहत रहत हमार जीव उबिया गया, हमका पगलवाए ले गया। अरे तो ढंग से चला, तेज से बोला, जौन बोला को, चुप्पे मुआर ना करा करा, बताइ देते ही। ये कहते चला महाराज जल्दी। हाँ, महाराज कहबे तब ठीक है, नहीं गर्दनवा उड़ाइ दे। ए भैया, चल, चल, चल जल्दी। का हो मिस्त्री, घर यह लागत है यार? हाँ, रास्ता में पूछा यार, घर यह आता है। चल मारा यार मिस्त्री, प्यार और जिन कर रही है, जानता कि ना काम करे आया है। भाग जाई हम, रह जी करे कमवा। हाँ, अमवा, अमवा ना आए। अरे तो भाई हम फूल दे तोका बताइ देत ही। भाई काम करा के करा ना, हम चले जाब। अच्छा, हिया, हिया, हिया। हाँ, फालतू बकतई करे। अच्छा, बुलावा ना, कहबा वहीं फिर। के वहाँ भैया घर में? अरे यार, तू हो अब मिस्त्री है, बात करया। इतना धीरे बोलबा त के निकरे बतावा। लाई ला माइक चलाई दे। अरे हमरी खान बुलावा। बुलावा फिर। कहो भौजी। हम तो कहते डुग्गी पीट दे गौना में। हाँ? डुग्गी पीट दे गौना में कुल। ना ढोल लावे के परे फिर। बुलावा अच्छा। रुका, हेमस बोल दी बताई। कहो भौजी। देखत रहू बस ऐसे, ये हार गई। आइए मिस्त्री। यार मिस्त्री इनका समझाइ ले, हम स्त्री उस्त्री ना, वही पुरुष ही बताइ देत ही। अरे पूछत यहाँ आइ गया मिस्त्री। हाँ, कहा थी तो जाना हम पहुँच गया ही। हाँ, घर ही है आटे हमार। चला कमवा करा। यार, आम वाम यार का करा जाए यार? आम ना कहत यहाँ, काम करे कहत यहाँ भाई, तू तो हमार पगलवा ले यार एकदम। अच्छा, अच्छा, तो उ कहत ही, बताओ भौजी, बहुत सामान वामान सब गिरवा ले हो पहले से। हाँ, समनवा गिरी बा, आधा कमवा भवा, मगर मिस्त्री घर छोड़ के भाग लेइस, हमार कमवा ना करिस। का हो मिस्त्री? का बा? ई बतावा यार, कौन मिस्त्री लगाए रहन काम जोन छोड़ के भाग लीस? हमको लागत है तोरी खान उहो रहा होई। देखा मिस्त्री, अगर हमार बुराई लौंडन के सामने करबे तो चले, अगर मेहरारू के सामने करबे तो डाल दे दिए छेनी निकुरा में, बता देता ही। चुपचाप चल के काम करे, नहीं तो वहीं। तू दू जने बहस करत रहबे, काम वाम करबे कि नहीं? काम करब भौजी, काम करब। चला फिर काम लगावा। लेकिन एक बात यह है मिस्त्री। का? ई पनिया के टंकिया के थबी न धरे यहाँ। पूछ ले। ई बतावा। का? ई पनिया के टंकिया बहने काहे लाई ले है? सेट न करबे का? एमन पानी भरा दे और काहे के लाई ली नहीं? लेकिन टंकिया बड़ा मोटवार यह है। तो का हम देखात नहीं का? अच्छा, हिल के नहाए के है, हिल ना? हिल के नहाए के ना बा। ताओ? जब शरीरिया हेल्थी रहे, पनिया तो चाही। हाँ, सही है, मान लिया भाई, हमार हाथ गोड़ ना बूड़ा तो दिक्कत होइ जाए ना। हेमन हिल के नहावा ना जात, हेमन टोटी लगे पानी पिया जात है। अरे, इतना तो हमहू के पता है, इतना ना पता हो तो मिस्त्री के थक होई। तो मिस्त्री यहाँ कमो लगोबे कि ई खड़ा होइके बहसे करबे आ? हाँ, ना है, ई सब काज निकाय, कहा थी समझ में ना आया मिस्त्री। दिहाड़ी नवे देब तो कहियो ना ले, ई खड़ा होइके बहसे करबे तो। अरे भैया, हम भिखारी ना रही। भिखारी ना कहती, दिहाड़ी ना देब। ना है, पैसा काम करब का, फ्री में का? चला फिर। चला। रुका। का झुकी मिस्त्री ले? उठे, रुके कहत ही, झुके के ना कहत ही हम। अरे तो काहे मारत है? मारत है का? तोहका सुनाबो करत ना बहुत। ऐसे करा, लाई ले पाइप ओका के निकाल के काटा है। तुरंत यार, का हुआ देर लगाइत का? हाँ, फटाफट कर डाला। लेकिन हमरे समझ में ना आवत, ई नया तरीके से काम कैसे करावत हा। थी, थू, थू। मिस्त्री। ई का करत बाटे यार? हाँ? ई का करत बाटे यार? ई का करता है? अरे यार, तुम तो कहा लैला चाटा पाइप? चाटे क ना कहे, हम कहे गिलेंडरवा से काटि डावा पाइपिया सब। का मिस्त्री अब बात करउ है, गिलेंडरवा के बिना लाए है, जब सिलेंडर से काटे के है तब। अरे पहिला हम कहत ही जौन आटे पाइपिया गिलेंडरवा से लइके काटि डाव। अरे तेज तेज बतावा करा। हाँ तो हियाँ सब भागू जा, हम अकेल काम कर लेब, दिमाग हमार ना खराब करा, बताइ देत ही तोका। ए मिस्त्री, तोका हम धोखा ओखा ना देन, बताइ देत ही। धोखा ओखा हम ना कहत, हियाँ से भाग जा बस, हम आपे काम कर लेब अकेल आए। का बा, जाए जाए करे, जात है ये। हाँ तो भाग जा, दिमाग ना खराब करे, हियाँ बता देते, काम हम कर लेब आपे। ज्यादा टउआया ना मिस्त्री, बता देत ही, सिखाए हम हन तोका लेबराना। गुरु हम है, तू हमका सिखाए कि तोहका हम सिखाए? अरे वह, ई बिना तोहार तनी इज्जत करत ही, तू हमरे चूनी पे चढ़ा जाता है। चूनी पे चढ़ा जाता है, सुनाई उनाई है ये नहीं है, जौन आटे। का? तू दू जने झगड़ा करे लाग्या? कुछ ना, आपसी मैटर है। इनका बतावा यार, कहाँ के का रगड़त है? रगड़ा के ना कहत हियाँ, कहत हियाँ काहे तू और ये झगड़वा करता है? अरे हमार दू जने के यारी दोस्ती है, इतना चलत रहत। अच्छा, हम सोचे उन्हें दू जने की तरह तू दू जने ना भाग जाई, बिना हम चली आए। नाही, सही करू, इसे नहाए बाटू तू कहतिया ना। नहाए ना कहते, जाए कहते ही हम। का करे इनके मोहे लागा तू मालकिन, तू जा, काम हम करते ही, जा। कहत ही दुइ कप चाय वे बनाए लू। हम कहत रहे जानता काका? का? बिमरिया हम भर देते, ढक्कन मार देते, निकला ही न पावत। कौनो बिसलरी के पानी या का बिमरिया भर दे ये हमा? बात करे यहाँ। अरे कोइया महारानिया हो ना, तोका हमहिन चढ़ाए दुई बीच खोपड़ी आई हो ना। ना। ओझा काका। हाँ। ई सुने रहे अगरबत्ती, फूल, पान, लवांग। हाँ। लेकिन ई बिच खोपड़ी ना सुने रहे, कहाँ ओका हेरे जाब हम?